का देखत है रे? बोकरी छेड़ नाई देखे है का, इतना ध्यान से देखत है? बोकरी छेड़ देखे है, और जनू अपने माई बहिन के पहिनाए है, ई केकर पहिनाए है? कपड़वा सरवा धोए के रखे कहाँ है, ना मिलत है। रोज धोए धोए रखा, रोज पता न कहाँ गायब होइ जात है, मिलबे नाई करत। का रे हे, तैं का करबी कपड़वा हमरा बची ले ले? हम तोहार का करे कपड़ा ले? पैसा थाव ना है, कम से कम दूसरे के चोराए चोराए पहिना, उतना तो औकात बा ना खरीद ले। दूसरे के लड़का बच्चा कपड़ा पता कैसे पहिनावत रहने। हाँ, जैसे कि हमरे कमी हौ ना पहिरा ओढ़ा के, जौन तोहार लिया लेब हम। हाँ, तबे तो लिया ले पहिनावत जात ना, वैसे पहिनावत ना है। मरे जितना बच्चे कुल कपड़ा था, कुल लिया ले पहिनाए, एक्को कपड़ा हौ ना। देखे रहू एक्को दिन लियावत की? स्वेटर के अंदर के देखा त ऊपर से स्वेटर पहिना देत है। हाँ, तू जाके देख लेवा करा, स्वेटरो के अंदर हो ना, बिना देखे सुने चोरी जिन लगावा करा केहू के। हमरे बच्चे कपड़ा को का भा, पहिना लिया है? हम का जानी का भा, जा देखा का भा। तहीं पहिनावत ही ना। यानी कि गाँव में जितना सब पहिरावत है, सब तोहरे लड़के के पहिनावत है। तो जे घरवा के लगवा रहे, उहे चोराए ना। तो तहीं चोरावत ही, तहीं घर के लगे है। हाँ, हम ही चोराई थे। चला देखावा के ठे बा। देखाई का, उधर जौन कोहिरो पर उधर ना पहिने रहे बच्ची कपड़ा। हाँ, वो दिनवा कोहिरा परा रहा, समझू, इस हम पहचान ना पाऊ केकर कपड़ा हो, उ में हमरा लड़का के रहा, तब हम पहिरा दे रहे। रोज रोज तोहार थोड़ी ना हम लिया के पहिनाए ओका। हाँ, तोहार त आँख फूट गया रहा, तो तोहर लौकत रहा ना कि हाँ, केकर कपड़ा हो, केकर ना। ना लौकत तो चश्मा बनवा ले ना, अन्हरा गया हो, भगवान का अन्हरा जाती तब सही रहा। वो अन्हरा जात कि जौन जात हो जहन ना तेहन कह देबू हमार कपड़ा लेके आई हैं चोराई के। हाँ, तो अबहीं कही तही ना लिया के पहिना रहे एक दिन। तो एक दिन पहिरा दे रहत का रोज पहिनाई? देखिए मैं तनी ता। देख ले तू कहाँ नाई। बा? हे तो का भा तब? ला। ई ना हउआ। ना हउआ। तब का कहत हउ झूठ है? का भा बच्ची हमर कपड़ा? तही लिया के चोरा के पहिने तब ना। देखे रहू, एक दाईं ना हजार दाईं कहत ही, हाँ, चोरी जिन आज के बाद अगर देखम ना, फिर समझे रहू तब। हाँ, जब देखू तब। आज के बाद देखी ना। हाँ, जा। चली यहीं का जनी कहाँ। सही वो कपड़वा ना लेहे रही, का भा कपड़वा? ए बूढ़ा, तई बच्ची में कपड़ा जाना तू का? तोर बच्ची कपड़वा हम पहिरब का ले? पहिरावत ओढ़ावत तू सब हो, तू सब जानबू, हम जानब? अरे तो सोझ बात पूछब का, टेढ़ जवाब देत हो? सही से बताए दे, लेहे हौ कि ना लेहे, जानत हो कि ना, त एमे पहिने वाली कौन बात? कचारत, फैलावत, उतारत, धरत तू सब हौ, पहिरावत तू हौ, त हमें का पता? हम का करे धरी? त हम खाली पूछे है, जानत हो कि ना, ना जानत हो बताए दे। ना, हम ना जाने। हाँ, त ऐसे बताए दे के चाहे ना, उल्टा सीधा बोलत हौ। उल्टा सीधा का बोलत है? अब उहे त हमहू बतावत है कि कचारत, धोवत, फैलावत, सुखवावत, धरत हौ तू, पहिरावत ओढ़ावत तू हौ, त हम का करे हम धरी? हाँ, त एमे खाली दुई शब्द बतिये रहा कि हम ना जानी, त दुनिया भर उसको बताई ना आवत हौ। अच्छा, हमसे टेढ़ जिन हौ, चली जाऊ। अरे रुका, पहिना लेबै दे, का भागत हऊ? हमरे सिवा तोहार के देखभाल करे वाला ना है। पहिन ले बढ़िया से, हे टोपिया लगाई ले। एक मिनट रुका, अच्छा टोपिया छोट पड़ेला। पहिन ले बढ़िया से, ठंडी से बची रहा, ओकरे बाद गर्मी। का देखत है रे? बोकरी छेड़ नाई देखे है का, इतना ध्यान से देखत है? बोकरी छेड़ देखे है, और जनू अपने माई बहन के पहिनाए है, ई केकर पहिनाए है? जबान कायदे संभार के बोला कर, कैसन माई बहनी रे? आ? ई केकर कपड़वा पहिनाए है? कतौ खरीद के लिया रहा का? कपड़वा का वही देखे फेंका रहा डारा पे, तो उठा के लिया पहिना दे, इन्हन के ठंडी लागत रहा एकरे वजह से। फेंका रहा वो डारा पे, उ फेंका रहा, कचरा नावा रहा। अरे त चल, कौनो बात ना, इन्हनौ ठंडी लागत, कम से कम इन्हनौ पहिने रही हैं त सही रहे ना। हाँ, त खरीद के लिया कर, का दूर दे देवा कर, तब लिया पहिनावा करा। खरीदे बिदा औकात त बा नाहीं, लिया पहिना देवा दाने से। औकात का बतावत है रे, कहाँ से आवत है कुल खरीद के जौन बोलत है? और ई सूट केकर पहिना है? स्वेटरवा उही फेंका रहा, तब लिया के पहिनाई दे हम। हाँ, त हे लिया के पहिनाई देता, ई इहे पहिनाई देता ना, ज्यादा ठंडा लागत रहा। ठंडा लागत रहा, तोहे पता है, ई हमार ऊ का कही जात है, हमरे सढ़ुआइन के लड़का अमेरिका कमात है, वही से मंगाए है, समझू? ई पहिना देबे, बतावत हूँ। ई तो फेंका रहा तब हम पहिना दे, नहीं तो हमें कौन जरूरी रहा रे? तोहरा तो ई अरगनिया जब नवात है, तो समझ लेवा करा, फेंकाई गया हो, लिया पहिना देवा करा। अच्छा, ई बताओ तई, ज्यादा आए के बोलत हई, तो एन्हन तो अपने भतारन किहाँ चफना रहत है, एन्हन के नाई ठंडी रहत, एन्हन कहाँ जाए चफनिया के करे लगे? तू चफना लेवा करे ना अपने लगवा। ज्यादा हमसे जबान जिन लड़ाओ, समझू? निकाल के ले जो, पहिना, ले जो। हाँ, निकाल के दा, नहीं, वो वाला हमें ना चाहे, लेकिन हमें नया लिया था, पैसा दा, जाके खरीदब दूसर। अब तो ज्यादा बोलू जिन, अगर निकाले के हो तो यह निकाल के लेके जो, हमरे पास पैसा ना हो जानी, रहा ले लेके जो, हले ले निकाल ले, निकाल ले, लेके जो। हाँ, इतना तोहरे मतिन ना गिरा हुआ ना है कि एके निकाल के ले जाके पहिनाई बकरी छोड़ी वाला। तो कहाँ से आवत है? कतौ लंदन से लेके आवत तू का कुल कमाई के? तू ही तो लिया के देत है कमाई के। ना, तो जे लिया के कमाई के देत है, उ केकर है? आय? हाँ, तो मतलब तोके जब बुढ़ा होत रहे, लेहे आ रही ना। ए देखा, ज्यादा हमसे जबान टपर टपर जिन लड़ाऊ, समझू? और काजे टपर चली टपर ना है, कपड़ा सपड़ा नहीं, जो पैसा है, पैसा हम जा दूसरा खरीदब। अब यहाँ से चली जो, तुरंत चली जो। हाँ, चली के जाके पकड़ जाई। जाए हमसे झगड़ा करत रहन, हमारे लड़के स्वेटर चुरा लिया ये हो। अरे, हम एक हफ्ता से हेरत ही, लेकिन ये पहिना दे नहीं है भाई, हम खिचड़ी नया लेके आए हैं। तब तो देख सुन के सबके दुआरे कहे के चाहे ना, वैसे जा जाए कहत हूँ। अब तो तहू आई गई है प्रधानी कराई, करे? प्रधानी करेगा, सही है, कहा था। गरियाए न जाए कुहाँ। क्या गरियाए से? हाँ, तो तोहन दूनो मिला के तो मुँहे खुल गया हो गई ना, तो गरियाइबे करबा। आय? चला जा यहाँ से, तोहन हटा, जा। केधा बिना चला जाए? पैसा दे, हम जाके दूसरा खरीदे, पैसा चाहे हमें। पैसा हमरे पास यहाँ रोकड़ा कमाए के ना दे हैं, तोहार भतार की हम तोहे दे दे पैसा, समझू? कैसन झगड़ा भा हुआ तोरा सब? अरे कुछ ना, ये देख, ये झगड़ा का? आज जौन कपड़ा पूछत रहे तोहसे ना लियाई, देखा या, अपने माई, मौसी, बहिनी लियाई, सबके पहिनाई दे हैं। ज्यादा माई मौसी किहाँ जिन जाओ, नहीं तोहरा माई मौसी हैं, समझू? बताई देत हई। एके काहे पहिनाव के मेहरी के बेटवा दे, बस सढ़ुआइन कर मेहर हवे, मेहरी के बेटवा दे हवे कि हाँ, तो तोहरे माई मौसी के नाई पटावे जात है, समझू? जौन बोला तू ढेर। हाँ, तो हवे कहते हमसे कहवावा जिनका हम पूरा कहे लागब नहीं तू। हाँ, तो कहा तू न जाए के, जा कहा, अपने माई से कह देबू कि हम तोहरे माई पटाए। चुप रहा तू, तू कहाँ पाए रहा स्वेटरवा? अरे, तै जानत ना है, 50 से तेनहन के रोज गड्डी आवत नहीं, नहीं, उही रखा रहा त हम कहे पुराना हो, लिया ठंडिया में इन्हन के पहिनाई दे, ठंडी लागत है। पुराना ना हो, खिचड़ी नया लेके आए भाई, खिचड़ी के नया खरीदे है, पहिनावे का करे, ओए फेंका रहा, तू पहिनाई दे, ना ठंडी लागत रहा, आ के चिल्लाता। बंगरवा फाटौ तो बा देखत है। हाँ, तो पहिना के फाड़ ना आया है, बकरी छड़ी पहिने के फाड़ न जाए, लड़का वाला अब अहिए के लिए के पहिनावत है, तब तक हम फारू दे हैं। चला, इन्हन के बोले दे चुप। ये बही पहिनाए है। अरे, इन्हन के लिए आई जो हम बकरी चारा खियाई, जोरे तो नन्हाट यहाँ से। हाँ, तू ही कहती बुढ़ऊ में पैसा था, पूरा कपड़ा जितना हो, कुल जराए के ताप ना आवे का समझ। हाँ, तो हमहू देख लेब तोहार जितना खून खौला हो ना, ठंडा कई देबे एक्कौ दिन, समझू? जौन गरमा रहत हूँ हमेशा। जाओ, जा, तोहू जा, जा, जा यहाँ से। एनहु यहाँ आ गई ना हड्डी लेके यहाँ। तू सब टेंशन जिन ला हो, तोहई सबके हम ठंडी लगाई देबे, पहिने रहा तू सब। तू ही सब तो हमार बैंक मैनेजर हो, तू सब बैंक, तू ही सब। पता ना कैसे उन्हन तोहसे अझुरात हिन, हमसे कनो लगबे ना करती। चल अच्छा, जो तो तहू ऐसे है, जो, जो। हम का वैसे तब का हमें बोलाए के लिए? हम बोलाए हैं तो अपने आई रे, पगलई ना है का? हम कहे चली देखी बुढ़वा कुल लपट के मारत नहीं है। हाँ, जा, हमें इतना औकात केहू ना हमार दे, जा। जात है, अब चिल्लाया जिन। जा तू, हम का करे चिल्ला? पहिना, तू का लकड़ी चबात हऊ, सही कहा गया हऊ कि छेड़ के केतना सामने धई दे चारा, ये लकड़िये चबाई है। खो कायदे से, हम जात हई और काट के लेके आवत हई तब तक।